बतावा, जाए क है राखी बान्हा, आज राखी बाटे, ओकरे बाद तब पहुँचे ना, त इस अपन मेकअप कइ लेई बहिनी, आ सज लेई, संवर लेई, जाबे अपने भैया के यहाँ राखी बान्हा। हमार माई सबेरही फोन करे रहन, "बिटिया चली आउ, राखी के दिन बाटे।" आ ये तोहार भैया कहिहैं कि एक अथा बहिन हमरे एक आई ना, हाँ? आ ओकरे बाद तो फिर चलब भैया के राखी ओखी बान्हब, ओकरे बाद तब आइब। हाँ, तैसे सज संवर लेई, ओकरे बाद तैसे मेकअप वेकअप लगाइ लेई, नहीं तो कहिहैं भैया कि अथा हमार बहिन आइल, सबकर बहिन आइल, हमार बहिन अइबे ना के, हमार भैया अथा राह जोइहैं कि बहिन हमार आइल ना है। ओकरे बाद तो देखा, सब सही बात कहाला कि रक्षाबंधन के दिन बहिन अथा भैया अथा राह देखलेन, और खिचड़ी के दिन बहिन राह देखलिन कि हमार भैया अइहन, भैया अइहन। सही बात है, भाई बहिनी के बहुत प्यार रहत है। खूब मेकअप वेकअप कइ लेई, ओकरे बाद तो फिर लगा लिए है, ओकरे बाद तो फिर खूब सज संवर लेई, तब चली। हाँ, आ खूब तनी झाड़ू, का भइल है मन का? का रे हरे देसरा चोदी, ई कहाँ डिंग डांग करके जात है रे? अरे, कतौ जाई तोहसे मतलब? जब तोहने ना लिया के देत हौ काजर टुकुली, ना कुछ लिया के देत हौ, बेटवा के भेजे हौ देश परदेश, त का केहू के नजर का? कौने भतारे के देखैबी? हमार बेटउओ त ना के डिंग डांग करके टिप टाप होके कवन जैबी रे, कौने के ऊपर बिजुली गिरावे जात है? ए अम्मा, देखा, मुँहे के छिनार है, दिल के छिनार ना है, समझू? कैसे हम जानी कि खाली मुँहे के छिनार है, दिल के छिनार ना आई? हाँ, हम दिल के छिनार है, दिल के छिनार ना है। कवन तोर जवां, कवन तोर भतार है? जवाया देखिया ना, भगवान हमार राज सोहाग बनाए बान, हम अपने राजे सोहागे कर गेला हाइला, आ ओकर गेला अपन शौक सिंगार न करब, काजर टुकुली न करब, तो हमार काजर टुकुली देख के जरत हौ? तोर काजर टिकुली देख के ना जरत है, तोर करतबवा पर जरत है। आ घरे दुआरे बैठ के कवन भतार बीछत है, कवन भतार के देखावत है त? ई ना, बुढ़उआ तो ना बार खूब कंगन लगा लगा चूड़ी पहने बाऊ, और खूब लिपस्टिक लगाए बाऊ। तू को त भरमांगी सेंहुर पहने, कौने भतार के देखावत हौ, कक्का हुआ हन जौन ओनाई के देखावत हौ का? का रे छिनार चोदी, ई बता, हमार भगवान सोहाग बनौले त हमार सेंदूर पहिले, कहाँ भरा तक चूड़ी पहिले रे, देखा। देखा ना, पहिले तो बाऊ, आ, ई ना भगवान तबा हुआ हमरो तो बनाए हन, कहाँ हम कहते हमार ना बनाए हन? त बिटिया पतोह हई, त इतना डिंग डांग करके जइबी ना, त कौनो चलत रस्ते छेड़ दइहे तोके। ए अम्मा, सुना, हम बिटिया पतोह हई ना, त हम कह गेला, अथा बूढ़ पुरनिया हौ, इतना सज बज के जिन रहल का ना, कौनो लवंडा तो उठा के कतरहरी मनिया में पटक दइहन, ले जाए के। जात ना आई रे, तोरा शरम आवा के चाही, तोर माई बाप यही तोके संस्कार देले हन, तोर मतारी ये सिखा के भेजले कि जाए सास से न बराबर बाजे और सास का कदर मत करे। काहे के ना कदर कर? आई नहीं। हाँ। का जाने कौन भतार बीछे जात है, इतना टिकुली काजर लगा के साड़ी पहिन के। इनके लाज ना लगता। हमने रहली अपने सास के सामने, जब देखे ऐसे मुँह तो अरे तबा वो बूढ़ा, तबा सब कहला कि अपने बुढ़िया के नटाई चाप के मारी ना आऊ ना। तू बचे ले नहीं तो हो के मार नाई। तू का करे बदे है? अगर कत्तो जाए लगा, बिना किचाइन कले हमार बुढ़िया मानत ना है। देसऊ कमाई ना, तोहरे करतब पर किचाइन होला। जवन तू ना हमार जिए ना देत हऊ ना, कबो पेट भर खाना ना देत हऊ, जवन ना इतना याद कइले। अरे तो का अम्मा, तू का तू नूने के बसने की ना गल जाबू? अच्छा, तो खैले नहीं तो साबुन निरमा के तरह धोआ हम अपने जवान से पैसा मांग, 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 लिया, लिया देत हई कि हमार जवान खइहन, हमार जवान, हमार बूढ़ा खइहन पीहन, और तू ऐसे कहत हऊ, नेकी में नमक छिड़कत हऊ। हमार सांस फूलेला, हम दमा का मरीज हई, त हम चावल खियावली, त रोटी ना बनावली, रोटी अपना के दबा दबा रखली। जब गेहूं ना बोआ देहलू, ऐसा तो कहाँ से हम गेहूं त कोटा पर का मिलेला, तो हम बना खियाइला, ना मिलत ना बना खियाइला। कुछ जाना लो कि ना समझत जब हमरे पौरुख रहल त हम खेती कैली त रोटी खैली, अब हमरे पौरुख ना त ऐसे कहत है। ए बुढ़िया, देख, हमसे लड़ मत, समझी? हम जात है अपन काम करे, जानी? जो हमार काम करली, तोर कौन काम फरियाला रे? बुढ़ाई में हम जाके गोबर फेंकत हई, घास करत हई, कोवर बालत हई। चाहे कैले, अगर हमरे कुछ भा त जाने रही, हम जात हई ना। हाँ, त सोचत है कि हम मर जाए, हम राज करी, हमार बेटवा के दूसर बियाह करी। अरे माई, माई, इतना ही दिन डांग करके जात कहाँ हुआ? इतना काली लिपस्टिक लगा के, साड़ी पहन के, बतावा, हमने अपने जमाने में रहली, त हमने कबो अपने सास के सामने मुंह ना खोलते, कि हमरे सामने झोंटा खोल के लिपस्टिक लगावत, लगावा माई, कि तू कहाँ जालू? चली बहिनी, बतावा, ये बेरा हो गया। कबो पानी ना करे, चली एक लोटा बुढ़िया के दे दे। चली, हट जाइए। देखा था फटाफट। अरे बहिनी। का रे, ए, कहाँ त जात है रे बैग उग टांग के? आगे पर गइलू तू? का रे, हम राड़ रे भाई का रे? ई ना, जब भगवान हमार बनौले हैं, कैसे काली है? ई बतावा, तोहरा मुँह, केकर मुँह देख के अलग तोहर मुँह देखा परत है? हम तैयार होत रहे, अपन शौक सिंगार करत रहे, तो लगू है, बीच में टपक देहू है। तो ई कहाँ लेके जात है बैग वैग? ई ना पढ़ले लिखले हौ कि ना? तू तो सही बात अंगूठा से गंवार पहले के मेहरारू रक्षाबंधन है, जाते अपने भाई के राखी बांधे। ए माई, ई बतावा, तू राखी बांधे जातू, तोहर भइवा बेईमानवा ना आ सकल है? तोरे नैहर वाले बेईमान है, तोके राखी बांधे ना जाए के हो। ए अम्मा, हमार भाई बाप बेईमान ना, तू बेईमान हो। कैसे हम बेईमान हई? हाँ, तो हमार भाई बाप कैसे बेईमान है? तोरे भाई बाप के अकल नाहीं, कबो एक पौवा मीठा लेके हमरे दरवाजे नाहीं ना। फुकौना उन्हने के बेईमानी में अगर कमाई में आग लग जाए, धुआं फूट जाए। बिटिया बियाह देना नाहीं, बेच देले हन कुल। हमसे पैसा लेके तोर बियाह कैले हन। ई सोच ले, तोरे बाप के कुछ ना रहल, तो बराती का हम खर्चा संभाल ली, तोरे बाप के गाड़ी घोड़ा का हम पैसा देली, तोर बाप देले इस कारण अपन इज्जत बचौली कि हमरो चाटे हिता नाता जइया, तो कहिया इतना पौले हन समधियनवा। ई तोरे लाज ना लगत है रे? बतावा, तो हमरे भाई बाप के ताना मारत हो, मेहना मारत हो, चाहे अपने माई बाप से कहो कि माई रे, बाबू हो, भैया हो, जब तक हमें कुल देबा ना, तब तक हम अपने घर दुआरे जाब ना। हाँ, ऐसा ताना मारत जात है, यही लाते घोड़े जाए, आ बिना लेले आए मत, आ या तो आए तो टंगरिया से छटका दे। चल, अभी बेटवा के फोन करब कि गई तोर मेहर, आज गुलछर्रा उड़ावे। रहता ना तो तू हमार कुछ कह ना पाउतू। तू का चाहती, अपने बस में कर लेई? घोर के पिया देई, पियौले ना मानी हमार बेटउआ। दिक्कत ना, कौनो दिक्कत ना, जा। खइबू कहाँ से? 1 रुपया देहु, भाड़ा किराया देहु, तू मलकिन भइल हो हमार? न देब, हम तो कहली हम जाते। हमार लेवाहू वाली ना हो तू। तू तो चुट्टी में कहला ना, चोरवा के छिछोरवा, छिनरी के मन दरवाजवा। हम उहे जे लगी तो हमार यही सबेर हो जाए, रखियो ना हम बीती, और का गेला यही, वही को वही रही। तोके समझाई, हाथी के पैजामा पहिनाई। जा खाई। तू तो अपन नैहर छोड़ देलू, कुल छोड़ देलू। का करी, अपन बिलवा के नैहर संभारी? हम तो अपन नैहर संभार, हमार भाई बाप हमें बहुत संभारी, हमार लड़की लड़का भी ऐसा ना, ना, जो वहीं रहे, अपने माई से दे, दूसर कह दे। माई नहीं तो हम आपन बिलवा के चली नैहर संभारे, हमार बिगड़ी तो हमार नैहर वाले काम देंगे। जो तोर मतारी तो करे दू चार कुंटल लदवा दे, ट्रक पर लदवा ले, भैया काटी जो हर जगह बा, जो बेईमानवन के अटल लाई कबो एक पौवा मिठाई, आई गईले बेईमानवन की, जो बेईमानवा के एक बित्ता सड़ियो ना दे, छिनारो नहीं तो गईली 1500 रुपया खर्चा करा, हम कबो अपने भाई के राखी बांधा ना गईली, ई राखी बांधा जाते। जा नानी, आवा जल्दी बेटवा के फोन करी ला, रुकल रहा। बतावा, बूढ़ा हमार झगड़ा कर लेलिन है, राखी बांधा जात है तो हमार इतना झगड़ा कर लेलिन है, इतना झगड़ा कर लेलिन है कि हम तो बतावा कैसे, कवन मुँह लेके जाब, कवन मुँह लेके कहब, आवत हम माई से भैया से कहब कि हमार बूढ़ा ऐसे कहली ना कि बिना लेहले आए जिन बेईमानवा के बिटिया, बिना कुछ लेहले आए जिन, छुच्छा अबी तो हमसे बुरा केहू ना होई। हाँ, बतावा, हमार भाई बाप जवन हमरे भाई बाप के काटल जुरल तवन देहन, तवन लेहन, कुल कुल कैलेन, आ हमार भाई बाप बेईमान होइ गएन। आ बतावा, उनके खाए के ना आटत रहल, त हमरे नैहर से बतावा, हम अपने नैहर सब कुछ मंगा, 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 बनाए, खियाए, सब कुछ करे। आज हमार भाई बाप बेईमान होइ गएन। हमरे ई ना समझ में, राखी बांधा जात है, पता नहीं एके भौजाई बा, आ एके माई बाटे, भाई बाटा, यह भौजैया कहे कि अरे बहिनिया का जनी गरीबे घरे कैले हन, का कियन, बहिनिया भीख मांगी भइले, जब देखा तब मांगता रहाला। हमरे तो यह डर लगत है कि भौजैया हमार कुछ कहा ना, नहीं कहियन कि यह हमार कितनी भारी बेइज्जती होई कि बहिनिया के, अब कैसे हम अपने भाई बापे से कहा कि हमार बूढ़ा ऐसे कहिन। चल था केहू से ना कहा, लेकिन अब बर्दाश्त करके जात है चुप मार के, भले हम राखी बांध के छुच्छा आइब का से, लेकिन हम आइब जरूर घरे। और रह गइल बात हमार बूढ़ा कुछ कहियन, हम उनसे झगड़ा रगड़ा करके उनका मार गारी सही के हम रह लेब, लेकिन आइब ना हम। आइब, अब रहब, आइब जरूर, लेकिन हम रुकब ना हुआँ। अगर हम रुक जाब तो हमार बुढ़िया फिर हमें अगोरी कि आई भर ओर के लेके आई गाड़ी पिकअप से। हाँ, जवन हमरे भाई बापे के रही तवन तो देबे करें। अरे जवन राखी बन्हाई पद होला तवन हम देइहैं कि उन्हें गाद दिहन ढेर का। चला, चलत ही माई किहाँ ना। बतावा, आज बिटिया आवे के रहल, पता नहीं का बात भइल, का नाहीं। अब फोनो नहीं कइले, अब कहे माई आउ राखी बान्हे। हम कहे चला बिटिया आई जाऊ, जाए बदे भैया हैं परेशान, हैं, परेशान हैं, अइहैं, लेकिन अब अइबे नहीं कइल, पता नहीं का बात भइल, का नहीं है। कर दो। बतावा, पता नहीं, डढ़ियौना घास काटत रहे, चूटी चढ़ गई, इतना काटत बाइन, पूछा जिन। हाँ। का ए माई? का भैया? ये बताओ, आपन बहिन नहीं आई का? अरे भैया, फोन करे रहलिन काले, तो कहलिन भाई सबेरे हम आउब। इतना दिन निकल गया, अबहीं आइल ना हो। खाना बना खैले है? नहीं। अरे। हम सोचत है कि आवत बांध देत, हाँ, और एको दा हमसे कहबो ना कैलेस कि भैया तू हमरे के यहाँ चली आया, या कुछ बात है ना भइल। ए बच्ची, हाँ? सुना, तू जा खाए पी ले, अबेर सबेर अइहैं तब बनिहैं। अरे नाही माई, हाँ, एक तो बहिन बा और उतने दूर से आवे ले भागल पराल, हम खाई लेब तो रक्षाबंधन का काम महत्व रही। भर एक तो एक त्योहार बा रक्षाबंधन, सबकर बहिनिया आवत है, हमार बहिनिया नहीं आई का माई? अइहैं भैया, फोन करे रहन के माई। बात भइल है? हाँ, अइहैं। एक घंटा और देख। देख लेत है। देख ले का घंटा। और लेकिन हम तो कहते खाए लेते। तनी गर्मी के दिन है, पियास लगल रहल है, हम सोचे पानी वानी पी लेई। अब नहा धोए भए कुल तैयार है, बस अइहैं फट दे बनिहैं, अपन खाए पी लेब। चला के जाना अइबा करिहैं, आज एक घंटा और जोह ला ना, जैसे इतना, वैसे एक घंटा और जोह ला। नहीं, आज ये देख माई, तीसो दिन का जौन हो खाना पीना बनौले है कि ना तैं? के तब का? हाँ। खाना, रोटी बनाए, चावल बनाए, भाजी बनाए, दाल बनाए, कुल बनाए चुकल है। अच्छा माई, तब तक ठीक है, ई कहत रहे कि देख, हम ई कहत है माई ने कि जैसे तैं बनौली है, ई बता, दाल बनौली है, चावल बनौली है, रोटी बनौली, ई बता, साल भर एक त्योहार हो, एक तो हमार बहन कबो आवे के नहीं जाए के, रक्षाबंधन में आवत बा, तो उ तोहार दाल चावल खाई? देखा बेटवा, उ का करती रहल हरामजादी? ओकर तबीयत ना सही रहे। अरे, ओकर तो तबीयत अबेर होत रहा, तो हम गए बनाए दे। अब तोहार मेहर हो, जाए के कहा, वही पूड़ी, कचौड़ी, बारा, जवन इच्छा हो, तवन बनवावा। अरे बहिन, बिटिया बहिन, साल 6 महीना में एक दिन आवत बहिन। अरे, निक नेवर बनाए देल होता सबे, इहो तो ना हो कि कौनो चीज के कमी हो घरे में। हम तो सोचे भैया खाए के कौन चीज कमी हो, दाल हो, पिसान हो, हर चीज तो पड़ल हो। सही कहत है, लेकिन जा कहा बनवाए, हम तो जौन हमार बनवाए गुना तू सबे इतना बड़ा अस्कत थे हो। तोहरे मेरी तबीयत ना सही रहा, अरे जानला? हमार तब हम बनाए देख ना, भगवान जाने वो पता नहीं का करेले। हाँ, जब कौनो तर त्योहार आए, बिना किचाइन कैले वो रहत ना। बहुत जने के पेशा ह, जैसे नशा हो, जैसे मनई सुरती खात ह, तमाकू पियत ह, वैसे नशा होला। तो त्योहार के दिन नशा होला, तो और दूसरे दिन ना रहत। कुल के दवाई है, लेकिन आदत के दवाई ना है, तो रोज के किचाइन खैले हैं, तो चल, हम जाते हैं, हम उनसे पूछी ला। जा, पूछा तोहर मेहर भैया, हम का करे? कि बतावा जो ना बहिन आवत है, एक तो हम एक सवेरे से अगोरत है बिना खैले पीले होके, हम जात है खेते। 30 दिन ना अगोरित बहिनिया के, लेकिन हम सोचिला कि आज भाई बहने के भाई रिश्ता बहन का प्यार हो, हाँ। तो आवत बा उतने दूर से, हैं? तो कम से कम हमहू तो इतना इंतजार कर सकीला। सही बात है। हमही अगर गल होइत तो 1 किलो मीठा लगत, कपड़ा लगत, कुल लगत, लेके जाइत, खर्चवा होत कि ना होत? नहीं होते भैया, होते। अउ आवत बा तो अपन जौने दे दे, ओकरे गाँव उद्देश्य थोड़ी देखत बा कि हम का देहे, का ना देहे। तू जा अपने मेहर लगे, हम जात है उतला खेते में, वहीं अपन चाहे लड़ाई करा, चाहे बनवावा, चाहे जिन बनवावा। बिटिया आई तो हमें बोलाया, नहीं तो हम खुद आई जाब। चल, अच्छा, हम बोलवावत है, चल, चल, हम जाते उनसे पूछी ला, जा, कैसे पूछ ला, कैसे बनइहैं ना, कैसे? सुतल लालिन, हम अपन हिम्मत जौन परल बनाए और खाए और खाए के खेते। चल, अच्छा माई, जो, जो त हम पूछत है। एक जने घर लुटना आ जाइए, हाँ, इनके समझ में ना आवत कि जब अइहैं तब यहाँ इनके कुछ घटे रहे। अपने घर जना ललाते आवत हैं, जब देखा बड़ा बना दे, कचौड़ी बना दे, पूड़ी बना दे, अरे छप्पन भोग बना दे, जिंदगी भर तो लूट के खाबे क्यों? अरे तीज त्योहार दिन आवत हो, तोहर पेट ऐसे छुछुआत रहो तू। कहो हे। का? ये बतावा। का बोला? का बनौले हो? हमार तबीयत ठीक ना है, इतना बता देते ही। अरे भाई, माई कहले से कि उनकर तबीयत ना ठीक हो। तोहार तबीयत साल भरे में जब कौनो तर त्योहार पड़ी, तबे तोहार तबीयत बिगड़ेले। यार, तू सोचा था कि हम नौटंकी करे थे का? हम नौटंकी कहे हैं तो हैं? नहीं, हाँ? तोहरे कहे का मतलब है? हम नौटंकी कहे हैं? एको दाम कुछ कहे हैं? तू ये बतावा, जैसे तोहार बहनिया दौड़ के आवत थी राखी बनवावे, तो हमार मन ना रहत का, जैसे हम उन्हें राखी बांध के आई? अरे भगवान, जब तोहे जाए के चाही ना, तोहार भाई बाप जब तोहे पूछे तो जा। जब तोहार माई और तू हमें कहत है कि आदमी ना, तोहार अगले जन्म में भगवान हमार सास बनावे। और जैसे सास सबका होती ना, सास का जगह तो तू खुद लिए है। चला अच्छा ठीक, हम सास के जगह ले लेई ना। हम देखा कुछ सुने ना चाहे तो हमार बहिन आवत है। एक चीज सुना, तोहार बहिन आवत है ना, हम तो कोई के बहिन है। तो बिल्कुल बहिन हो। तो हमें जब राखी जाए के हो तो बांधा है, तो पैसा मीज मीज के माई बेटा निकल बा। आ वो आवत है तो घर लुटाए दे तू सबे। घर लुटाए दे। हाँ। हमार देखा बहिन आवत है। सुना पहले। हाँ, बहिन, बहिन है, हम तो बहिन है ही ना कोई के। तो हो दुनी, देखा भाई, बहिन सबकर हो, सबकर बहिन हो, हमार बहिन आवत हो। बीमार हो जाए। कायदे से पूड़ी, कचौड़ी, हलवा, कुल बना नवा, ठीक हो? ये देखा, हमार तबीयत ठीक ना हो, जौन बना हो तौन खाए, और तोहरे बहिन दाल चावल हमार बहिन ना खाई। ना खाए तो बनाओ, चाहे माई बेटा। काहे? बस तू ना बनैबू? नहीं भाई, हमार तबीयत ना ठीक हो। तोहरे जरन हो कि हमार बहिन आवत हो, हैं? तोहरे हमेशा जरन यह खाई जाई। तू काहे? जा, मत बनाई, ना बनाईबू ना? ना, हम ना बनाई। चला ठीक हो, हमार बहिन आवत है, हम दाल वाल भेवा दे, आई वो अपन खुदे बनाई लेई। हाँ, तो जा बनाओ दिन का है ना काम को। तो बहिन के ठीका लियो, तो अरे जा, सात दुश्मन रहे, भगवान करे ऐसन मेहरारू केहू बने दे, तू जब कौनो तर त्योहार पड़ी, हम तो तब तू नौटंकी करबू। हम इहे कहत है ना कि हे भगवान, अगले जन्म में इन्हें हमार सासा बना के भेजा, आदमी का कर बना दिए। अगर आदमी बनाए होता तो मेहरारू को साथ देतन। ये तो बहिन माई, बहिन माई, मेहरारू का चूल्ही पर चाहेंगे। अरे चुप रह तू, जितना तोहरे गाला हो ना, उतना तोहरे करतब ना हो। आज तई कायदे से रहलो तू, तो सब तोहार अच्छो अच्छो करत। यही के मारे तोहार भौजैया, तोहार भैया ना बोलौलिस। तोहार यह करतब हुआ। हमार भैया भौजैया बोलावत है ना, हम तोहरे सबके मारे ना जात हई। अरे तो जो, जो एक आध महीना रहती काहे ना, जो। हम जाबे करब। हमार भाई जाओ तो। हाँ, तोहर बहिन घर है, हम अपने नैहरे जाब। जो, देखी हाँ, जाबे करब। पूछेलन। हाँ, देखी तोहर कई दिन रखत है। चल जाए से पहले, पहले खाना बना लो। ना बनाई। बना के हमार तबीयत ना ठीक बा, हम ना जाब। और ज्यादा दिमाग चटबी ना, तो ये जान ले कि बहुत बुरा हो जाए आज। जौन करे, करा। हाँ, हमार बहिन आवत हो। मार के तोड़ दे जा। मार बेटा, मार के तोड़ दे जा। चलो भाई। अपने बहिन के चक्कर में मार के तोड़ दे जा। हमें लगत हो बहिन नहीं आई। इतना समय बीत गयल, बतावा, हमार भूख के मारे, प्यास के मारे जान जात बा। एक त रड़वा हमार मेहरारू ऐसन दलिद्दर बा, न कुछ बनवत बा, न खियावत बा। उहे दाल चावल रोज के जैसे बनाए के रख देले हो, खा चाहे जिन खा। माई अबहीं गइल बा उर्दी उपारे, हाँ, उर्दिये उपारत बा, ओकर त कुछ फरियाता नहीं हो। अरे उपार के आए बउरे। का माई? का बेटवा, उपार के? हमें लगत है बहिन नहीं आई रे माई। आ का जाने भैया फोन तो करे रात सबेरवा की आवत है माई। अरे ओकर फोनवा तो गल है, फोन करावे बदे एक जनी की है। हाँ। तो हम कहते फोनवा करता भैया, तो का ओकर स्विच ऑफ बतावत बा मोबाइलिया। अरे भाई रे। हाँ। अब हमार एतका दिल छोट होइ गल माई। तोहार दिल छोट होइ गया बेटवा, टेंशन मत ला। गए हम मेहरारू से कहे पहले आत्मा तो पीछे परमात्मा, जाए के खा। अब खाबे करब, ई बात ना, लेकिन मेहरारू है, जैसे तीसों दिन दाल चावल बनाए के रखले बा। अरे हे बहिन आ गई। खुश रहा। भैया। अरे खुश रहा, खुश रहा पूजा। और पूजा? और ठीक बा भैया। करे बता त कब का चलल है, त आज बताओ हम इतना भूखल पियासल तोके पानी पड़त रहल है। अच्छा। पानी पड़त रहल बजरिया में, एक मारा का गला लेट हो गया, एक तो गाड़ी मार हाँ, आजकल तो राखी आ 2-2 किलोमीटर दूर पे बरसात होत बा। अच्छा। अरे भैया, देखला तो ये सबेरे के धतना तोर पानी पड़ल। तो? अल्लाह पसे हेया भल बा ना, कौन भरोसा बा? हम कैसे माई भैया से कही कि हमार बूढ़ा ऐसे ऐसे कहिन है? का भयल तोहार बूढ़ा, का कहलिन है? का भल माई, कुछ तो ना भल। का भयल? तहूँ माई ने कुछ सुने के नहीं जाने के तोर कनवा बजाला का? नहीं, हमरे ई सुने में अलग बूढ़ा का कहलिन है। बूढ़ा ना कुछ रहा, पता नहीं का बतियावत ही रे बहिन। उहाँ कहत है कि पता नहीं का गेलो, बूढ़ा हमार कैसे होइहैं, कैसे ना होइहैं। अच्छा, हाँ, आवत गए ना बूढ़ा के माया धइले। अरे ला भाई, थे देखा, अपने घरे दुआरे सबके माया धइले हो। एके तोहार पतो मिलल बा। अरे का करबा, हमार तो दउगो से बड़की मिलल बा। का करबा? हमार बूढ़ा कहली ना कि बेमनवा बिटिया, बेमनवा बिटिया, हमारे अपने माई से कहब तो हमार माई का कही, हमें लगत हमें जहाऊ न देई। ए पूजा। का भैया? ए बहिनी, जा है खा ना। जा बेटवा, भुखाल हो हमार। ए देखा, कुछ खाए ओए के चलल हो कोई से? ए भैया, बिना हमरे एक भाई बहिन है, और बिना खैले, मतलब, खा ले तो हमरे भाई बहिनी के रिश्ता में का रह जाई? हम जब तक अपने भाई के राखी नहीं बांध ले, जब तक तब लियावा है का, शुभ काम में देरी ना, हमहू का बस अरे भौजी कहाँ बा? तई भौजियो से मिल ले। तो जा मिल ले भौजी से। कहाँ बा भौजी? वहीं रहली ना चूल्हिया कोरी। चूल्हिया ओरी रहली ना? हाँ, चूल्हिया ओरी रही, कतो होई है भाई, उनकर जनते ए भाई, ए में हमार मीठा बा, राखी है, रुकल हम भौजी से मिल के आवत है। जा, मिल के आवा। जा, तोहार भौजी तोहार ऐसन जुड़वाए देई ने। पूछा मत। तोहार जौन भभाए लगी। अरे का भौजी से मिले जात हो, तू आइल हो अपन पानी दाना करा। एक तो लौकी। लियावा हमें बान्हा राखी साखी, और तू अपन अरे पूजा लइका तू बेटवा के बन तू राखी, बेटवा हमार भूखाल बा, साँझ भइल जात बा, एन्ना बस अब लप से धई के फरहर। ऐसा ना ना, तै चल जो ओके पूजवा के पानी सानी पिया, और ओकरे चक्कर में जिन पर। चला तब। हाँ, चल। अबे रा उड़न डक्की भइली। सुन, तै जो ना, और पूजवा के लप से भेज, आवे लेके हम राखी साखी बांधे। चला ठीक है। जो। चली जल्दी से। भौजी चली मिल ले बहिनी। का हो? भौजी गोड़ धरत हई। खुश रहो, भगवान बनाए रहे। और भौजी? कब आऊ हम? अरे हमें आइले 20 मिनट, 25 मिनट भइल। माई से भैया वहीं मिलल हन, बतियाए हैं। और एके थरिया दे तो जाई राखी बान्ही, राखी बान्ही। जा भीतर से ले ले, जा बांध राखी। कब तो तू कहाँ जात हऊ? बोल, अरे हम आवता है तो सब चला तई हमरे लगमा का गेलो राखी बान्हा, तो हमरे भैया के लगमा खड़ी रहबू, तब नेगवा जगह देबू। हाँ? माई, नहीं तो नेग जो के घर लुटन आइ गए हैं, घर लुटे अइया नहीं तो। ए भौजी, का बड़बड़ात है रे अंदर अंदर? सवत बने आए हैं हमार, आवा हिस्सा ले ला। देखा तहार मजाक करन ना छुटी का गेला हो, ओहर के मुड़ी कइके हमें गरियावत हो। गरियाइब ना, कहत है आज अपने भैया के सो जाओ। अरे हमरी माई एन तो ऐसन बात बोलत है। ए भौजी, काहे ऐसे कहत हो, आ? अब काहे? ए, हम का कही? अरे तो हम गरियाई के हम का कहे? हटा, हम तोरे लगे खड़ा रहम ना, तो हमें ऐसे पगलवाई देबू तू। अरे तो अब का करबो, का खियाए वाली चीज बा? एक दिन सोई जा तो कहे भैया के। अरे चुप रह, तो हम अपने भैया के लगे सोई जा, का हमरे दुलारे के भात तो ऐसे कहत हो, हटा। मौका ना पाऊ माई, आवत हो लूट लूट के ले जात हो। अगर मैं भैया के मेहर बने के रहा तो कहिए बन गए हो तू, ये तो कहा हमरे आए तो हाथ धारे न गला। देखा, आवत है, आवत है। ई ना तो सोचलू कि रोज तो दाल चावल दुनिया खात बा, हैं? रोजे उहे दलिया चावल बनवा लू, रोटी सब्जी के और कुछ। अच्छा, ये हमें बतावा। हाँ। चलो ठीक है, जब दिने में खाना बन गा तो का करू, गैया के डाली? ए भैया। दिन भर तो खटत है। कथा भी तो भौजी के साइन कैले हया। अरे भौजी तोहार। तनी सुना बहिनी, ऐसन है ना कि इनके और तोहरे माई के ज्यादा बुद्धि भाई, हमें तो कम है। कहाँ से घरे में रहत है ना तो बुद्धि कहाँ से? हम माई कहाँ गई? भीतर गई ना। माई होई वहरा कत्तो। आवे माई तब न रखिया बानी। तब। माई का करी? अरे माई हमार बाटा, हमार माई अपन कथा करी, तई देखे कि भाई बहिनी कितना बढ़िया प्यार बा। करे ए माई, या। आवत तो बा माई, कहाँ गई? माई त अइबे करी। कुर्सिया आने कर ले कि बैठी तनी भूल। ए माई, देख कैसे राखी बांध जाला रीति रिवाज के साथ। ए माँ, ई बतावा, ए तू खाना दाल चावल, तबीयत ना ठीक रहा, तू दाल चावल रोटी सब्जी बनाऊ है ना? का करी तब? हाँ? आयन हमसे जाके कि रसोई अरे दाल भेज देल हो तू, गोइठा बनाए देल हो तू, अच्छा, कचौड़ी बनाए देल हो तू। ई बताओ, खाना फेंकाई? बताइबो अम्मा? ए बहनी, अपने भाई का सुना पहले, जा चला, जा, जा। कुछ ना खाबा, हम खा पी के आल है, जानू। राखी बांधे के समय मत बोला कुछ। हम राखी बांधत है, अब देखा के गाना गावा जात है। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया में बहना को ही मेहर बना। ला, अब अपने हाथे खाई जा। अब एके तू हमें खियाए दे। अच्छा, तोहू खियावे के पड़ी? हाँ। बहनी तो हाथ से बिस्कुट लेके आई ना हो। अरे हटा भैया, हमार खियावत हन माई, हमरे लाज लगत है। हले माई, तोहू खो। अरे है तो बहनी का, पहले बाल ना हले भौजी, देख मिठाइया मान नीक है, ई पेड़ा है। पेड़ा ना, बिस्कुट है, हमारे रतन थोड़ो खबर। चुप रह, तू बिस्कुट है। का तो कह दे रू, कबो का, अच्छा भैया, पेड़ा है यहाँ। अब बंदर का जाने अदरक का स्वाद, तू खा तू। ए भैया। यो दे दे तू, खा तो तू। खा जा। ए बहनी, वो दे तू तो अपने बुढ़िया के ले जाई। तोहार बुढ़िया बड़ी हरामी हो। ऐसे करा भैया, ई जौन धागा है ना, मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है, मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। त ई बतावा, त हमें का देत हया? चला भाई, जाए लगबू, तोहार बर विदाई कुल कई के भेजब। ए भैया, ऐसा ना, ना, हमें कुछ न चाही। जब काहे नहीं आइल बाबू, हमरे जौन आटी बटुरी तोहे देबे करब। ए भैया, हमें तू कितनो दे नहीं बा ना, तब हमार नेकी जैसा ना होता है। हम तोहार राखी बांधत रहे, हमरे आँखी में आँस भरल लाल कि हम कैसे का कही, कैसे ना कही। हमरे अंदर इतना दुख है, इतना दुख है ना, तो हम ही का कही। अरे पगला, तू काहे इतना दुख करत हो? हमरे इतना दुख है, हम अपने साढ़ जैसन भाई हो, कौन दिक्कत है तोहे? हम अपने माई के मतलब कि चुपाए रहे, तोहसे चुपाए रहे, भौजी चुपाए रहे कि हमका कि कबो हम कुछ ना बताइब। हमार भले बूढ़ा ऐसे बहुत कुछ कहा। कौन दुख हो तोके बताओ पगली, हाँ? भैया, हम तोहसे कितना आपन दुख रोई। अच्छा, रोवा जी। अरे, बहनी। तो काहे रोवत हो बिटिया? हाँ। कुछ ओकर कारण होई। बताओ, का भयल त काहे इतना रोवत ही? भैया, हाँ? हमार भाई बाप, तू सभे इतना गाज देला, तब हमार बुढ़िया काल बेमनवा के बिटिया त का लेके आइल है? अरे, उ बूढ़ पुरनिया के बोले दे तू। अरे यार, ओकरे बात ही कवन कहा कि तोर भाई बाप और हो जा, तोर भाई बाप का आटा लहल था, कहाँ जात ही, कौने भतारे के देखावत है का? जात है, जौने गोड़े हाथे गइल है, तौने गोड़े हाथे वही नैहर में रहे। अगर भर के न लिए ली, था खूब गाड़ी से ना, गाड़ी घोड़ा से अइली तो जाने रहित है। फिर हमरे घरे चला, अच्छा, हम चलत है, यार का तोहा पहुँचावे, हम चलत भैया, हमरे डर लगा था, तोहा एकदम निकियावा ना लगा। जा। अरे, उ का निकियाई? ओकर हम नैहर इस साल ना जाब, जाना? जब ये बात है, तो इनके ले जा, इनके यहाँ पहुँचावा। भैया, हमरे इतना दुख है ना, हम उन्हें बूढ़ा के ना, तू सही कहत हो। ऐसा हम नैहर भले ना जाब, लेकिन इन्हें ले जा, इनके नैहर, इनके घर पहुँचा, इनके बूढ़े से पूछा, ये कुल कहे तो ताना मेहना मारे का, कौन उनका वो बा, का ना देवा था इनके? बात तो सही कहत हो। एक ही बिटिया बहन के नहीं, घरे ना जाता, उठे लोग चूल्हा बना लेती। नहीं, नहीं, सही कहत हो। हाँ? हे देखा, तू चिंता जिन करा बहिनी, हम खुद चलब लिया तोहा। चला, ठीक है भैया। तोहार भौजी इतना कठोर दिल का होई के, तबो तोहे इतना कहा दिमागी पगल हो। ए भैया, भौजी का हम कुछ आज तलक कहे ना। ना कहलू, लेकिन तोहार भौजी जौन हो, तोहे देख के बहुत जुड़ाई ए भैया, देखा, हम अपने घरे के बात हम केहू से कही त ना, लेकिन आज हमरे रोवाई छूट गेल, कह दे। का हो? जौन पैसवा दिहे रहा कमाए के ना, हाँ। 5000 इन्हें रुपया दे दे और दू ठे साड़ी हम लिया के देत हई। बतावा, इतना तू कुल करत हो, तबो हम तोहे डांटी ला पगल हो। जाए दा, अच्छा, जौन कुछ बनौले बाऊ, ले जाके खियावा पियावा। हाँ? तो ये देखा तो माई कहाँ कर दे तब। नहीं, नहीं। तनी सजी है ना। बात तो सही कहत हो। ऐसा हमारे गलती है ना, पैसवा जौन दिए रहे, हम तोहे ना दिए, अम्मा, हमसे गलती हो गया। वो पैसा तोही के देते, तोही चला, जब कुल हमरे बिटिया के साजन बाजन तोही करत हो बहिनी, तब पैसवा लेके का करब? पैसवा लेके का करी माई? का करब हम? अरे माई के दू ठो धोती से और रोटी से मतलब हो, और का चाही? और का चाही बहिनी? हाँ? हमें कुछ न चाही माई, बस हमें घरे अच्छे से पहुँचवा दे जा बस। अरे पगली, हम खुद लिया चला। अरे बेटवा, तोरा बुढ़िया के ऐसा नहीं बात बोला कि ओकर मुँह जर जाई। चल। तीजी के संती धोती रहते, ए भैया, हाँ। चला। और सुना, 2 किलो सेव ले ला, 2 दर्जन केला ले कुछ मत ला। अरे, ओके केला खियाई बुढ़िया के, चुप रह तू। पहुँचावा के, ओके, हम देख संती। अरे, हमार बतिया सुनबा? बुढ़िया कहा था ना, हाँ। हमारे नंदे में कमी ना ना, ऐसे ना जा रास्ते में इनके 2 दर्जन केला ले ला, नाशपाती ले ला, अनरसा ले ला, 2 किलो मीठा ले ला, कुल ले जाके इनके घरे पहुँचावा, ये ले तीजों का काम खत्म हो जाए। चला, सही कहा। का है, तनी समझदार चला, देखा आवा। तू। आवा जा। तै काहे इतना चिंता पगली कैले है? चला। हम तोर भाई है, तोके लिया के चलब ना। तोर भौजाई जब इतना कुल देखत ताकत बा, हाँ। तो काहे चिंता करते? आवा। चला दा हो, आवा। आवा। हे देख, एक काम करता है। हाँ। तै आगे पहुँच। आवा, चला, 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 सुन पहले। ऐसा ना भैया ना, चला हमरे पछवा तू, मतलब कि ऐसा तू हमरे अरे, हम हरिया तो रुकल रहा, और हरिया जैसे ना, त पहुँचबे, देखी बुढ़िया तोर का बोले ले। और हम यार सर सामान लेहले रहबे करब, कुल होई तोरे घरे को हरिया रखले रहब। ऐसा ना भैया ना, तू अड़वा से देखल करा, देखा अच्छा का कहा था हमार बुढ़िया। चला, अगर ठीक। ना यकीन करबा ना, तू देख ले, हाँ, अपने आँखी देख अरे, ले, हम तोर यकीन ना करत हई, तै जौन कहती का झूठ कहत हई। चल, हम 2 मिनट पाछे आइब। चलो, ठीक है। हाँ, हवे, चल। ए बेईमनवा के बिटिया भाई आइल नहीं, आवा तबे के हम बताई। अब गइल राखी बान्हा, गइल मोहर मोती लेके आई, कुछ न दे, ओकर भाई जैसे गइल वैसे आई। गइल हलो रह गइल कुकुर आवत तब के हमने ओकर खलवा निकोली हर जगह के, वो झटवा उपारब आज। आवा, आवा तो के हम बनाई। अम्मा गोड़ धरती। आ गइली, आ गइली बेईमनवा के बिटिया। आय, का लेके अइली हरे? हाथी घोड़ा? हमरे भाई बाप एक जवान रहल तवन देहन। जैसे गइली वैसे आवत हई, लेके लुगरी पहन के गइली, लुगरी पहन के अइली। सब कुछ देहलन, आ का लेबू? तोरे बाप भा के अटबा न करिए, तोर बाप भा भिखारी है। हमरे भाई बाप एक भिखारी मत को, हमार भाई बाप राजा हैं। हाँ, तोरे भाई बाप के ना औकात ना रहल, हमारे कुछ दइहे। हमार भाई बाप तो ऐसे बीमार रहल, चोर रहल तोर बाप। हमार भाई बाप तो अरे का बूढ़ा, हाँ? देख ले भैया, ना ऐसा ऐसा करके आवत है। कब से सुनत है तोहार कुतुर कुतुर लड़त बा। अरे भैया, हमार मुँह ऐसा ना लगे, हम प्यार से बोलीला। नीचे से हो, जो तना ऊपर से हो, तोरे अंदर कुल कूट कूट के भरल हो। तो का देहले है यार? का चाही तोहार? काहे कहले का देला? कुछ तो ना देला। ऐसे छुच्छा दे, छुच्छा। का तोहार गवना देई? हैं? तोहार बाबू जवानन का गवना ले जाए भर के? हाँ, हमार बाबू जवान है। ओने फूक बन नहीं जाइए, हमार बुढ़वा खराब है। अरे, 1.5 बित्ता के मेहरारू बाबू, आ तई बोला के तबीयत जा दे भैया, ऐसा ना। तो ना, कितनो लगवा तो बेटवा भाई से, हमरे भाई बाप से लड़ू मत। हाँ, बतावा, हमारे भाई बापा के यहाँ लड़िहैं हमरे गाँव में। हमें कैसे तू बेईमानवा कहलू? बेईमान है ये है। का बेईमानी कैले आई तोहार? अरे काहे नहीं कहले कि दहेज देब, ई देब, देहलन का? तो हम तो बहुत कुछ कहला, हमारे 52 बीघा का पुदीना बोआला। अरे कुल हमरा तो हो। हमरा तो हो, लेकिन लड़का को, लड़का चटनी मिला तरह। ए भैया। हाँ, तो तू हर लड़का घी रोटी खा, तब बहिया गई जो पहन के गई, वो पहन के हमार बहिन अगर खाई ए, सुना। जाए खबरी के रोवत ना। जवन तू बखाना का देला बहिनिया के, का खिया देला? बहुत कुछ दे। देख रे, माँ झूले लगा लटक लटक। जवन तू बखाना था ना, अधिया वाला आवाला, अधिया बटवा के चल जाला, समझ लू? जवन तो पता। होई गल? हैं? अधिया खेती जवन अधियो के तरह हमारे भाई बाप से चैन मांगू, अंगूठी मांगू, घड़ी मांगू, गाड़ी मांगू, हर बाप कुल दे। कुल दे, काहे बेईमानी करत हो? ए भैया, तनी तनी ऐसा ना, ना, चला तो हम पानी पिया, तू घरे जा, ओकर बाद तो कर नहीं, आज ये बुढ़िया के हम सुधार के जा। नहीं भैया, घर में जी लगा, मैं रुक जाते। चला घर में, चला। नहीं, कैसे बेईमान काले से बताओ। चल, चल, भाई, लेके पियो, हाँ? हट जाइए, नहीं। देखा ला, देख ले यहाँ। बड़ी का बताएं, हमरे गाड़िया मुँहे से निकल ए भैया, है देखा, हाँ, ज्यादा पुरनिया है, उनका दिमाग बुद्धि ना है, ज्यादा ना कहा दे, दे, कहा नहीं है। 4 दिन का मेहमान है, ओके खिया पिया के। ना, मैं इनसे पूछता काहे ना कर देंगे। कैसे? इन्हें से पूछा, ज्यादा घरे फोन लगा के इनसे बतिया लिया, कह दे तोरे आदमिया से? हाँ, फोन लगा अरे, वो घोड़ा का सार, उहे सही रहल हो, त का करे, हमें झंखने रहल। ए बहिनी, जाए दे, वो अपने मतरिया को सुना ला। हाँ, आवा, आवा, चला, तू घरे पानी सानी किरावा करावा, चला।